अब छोड़ावत रहे, छोड़ावत रहे, छोड़ावत रहे। कहाँ, कहाँ, कहाँ? अरे रुक जा, रुक जा, तो बताई इनके हम करनी है। यहाँ भाई मारिए, रहे दे, 100 नंबर आए, तू फैसला करे तू। लावा घुरुआ रच के उड़िया दी, जौने पनिया बरसत गया है, सर जाए। नाहीं तो सरे हइये ना, वही में छाप उठी है, मेहररुन के कही बहावत है, छितराई बहावत है, छितर ऊपर लादत चली जी है। लेकिन चप्पलो बनी, चप्पलवा ली गठिया आई। मैं पहले मोबाइल धरी, चप्पल गठिया वाली जौन आते हैं, नाहीं तो वहीं हाथे में लग जाए गोबर, तो एक बढ़तो न बने सारे के, ना लाइन जात बने। भाई हमारे है साथों साथ चली गई अपन। ये तनी चढ़ा देब ना। सबसे नीक बात सैया किसानी, खुशी। कितनी देर लागी, और उनके समझाउ देबे कि का कायदे से गोबर बहावा करे, ना इको खाद सरे न तो है। चली जल्दी जल्दी बहार दी, पतरकी यहाँ ना, का जानी कहाँ गए बा। दुअरवा हमरो झुराई गया है, ओकर झुराई गया है, ना वहीं आए कलकलाइन लागे, बहुत दुष्टी बा। और ना मागा देलो गिरे जानत हो तो। का बाटे? नाही घरे केहू ना है ना, तू एकदम अंधेर के है हो। कवन अंधेर करे ही बहिनी? नाही, ई पनिया कहाँ लइके आवत गया है? तो का करी, हमका तो रोक देत या भगवानो को रोक देत जानी। नाही, पंचायती में कवन फैसलवा भा रहा? पंचायती में फैसला यही भा रहन है कि जेठ के पानी ना जाए देब, लेकिन आषाढ़ के पानी उलचब तोहरे कैती। तो काहे के नहीं हमारे दुअरवा काहे के आए? आए भैया, तोहार दुआर झुराना है, हमारा झुराई जाए। नाही तो काहे तू जबरदस्ती पे बाटू का? आ जबरदस्ती हमें कौन बाटे? चलते हम अबहीं ही 100 नंबर बुलाई थी। बोलावा, हमार 100 नंबर। जौन समझौता भा रहा, उहे उतना समझौता होए। हमार 100 नंबर कुछ ना बिगाड़ पाए। बोला लिया, देखे तोहरे 100 नंबर आवत है, आषाढ़ के पानी क्यों ना रोक सका, समझू कि नहीं? नहीं तो आपन तू जौनी वार व्यवस्था कइले, पानी के हमारे दुआरवा में ना जाए। बड़ी व्यवस्था करे वाली भैया, आषाढ़ के पानी के व्यवस्था क्यों ना कर पावत? हाँ, हाँ। चलते हम बुलाई थे अपने घरे वाले के, 100 नंबर बुलाई थे अब। हाँ, बोला ले तू 100 नंबर, हम चलते गोलू पापा के बोलावे। हाँ, बोलाई ले तू। हाँ, ए आदि, भैया जा, गोलू पापा के बोलाए लावत है, बड़ी उचारू वीर भाई यहाँ। गोलू पापा का? हाँ। का भुआ? ई देखा ता पानी रच के जौन अटे बहारत रहे, हम कहे झुराई जाए, नन्हवार गदेला बाटे गिरे पड़े, तो इनके ईर्खा दोख परसन तब बाढ़ा बा। नहीं तो तू बोलाई लेबू तो हम ना बोलवाई पाउब, हमहू बोलवाई लेब। हाँ, तो बोलो। बोला के लेके आवत। हाँ, जा भैया बोला के लावा, देखी ते काउ कैले थी हमार, देखी थी। नहीं, ए बहारे ना देब जानू। कैसे ना बहारे देबू? चाचा, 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 चाचा। का हो गया? भगवती मेरा जौन यहाँ ना, हाँ। पनिया के बारे में लड़त यहाँ। जौन दुआरो पनिया भरा है? हाँ। का कहत यहाँ? कहत यहाँ कि हम 100 नंबर बुलाउब, जेका बुलाओ, ओका बुला ल्या। मतलब पानी नहीं आवे देती हैं? नहीं आवे देती। उनकी ऐसी तैसी मार फरुआ छितरा जी हैं, चला। चला देख लेवा जाए यार। मेहरारू में तो मन से ना दे भाई, समझू, तू अपने गवहिया के बुलाए, हम मऊ बुलाए के लेके हाँ, जा बुलाए के लावा। हारू जी, हाँ, हम लेके आवा। हाँ, जा तू देखा। आहा, ना, जल्दी, जल्दी। जब गोर गोर टंगरी देखाई तू, काहे ना बवाल। ए, सोत हो। आयो रे माँ। ए, का हो? बताओ, अपन एक विषय में नहीं, उन्हें उठक मेहरारुआ हमसे लड़ाई के है बा। अरे, ओका एकदम मना करे रहबे, मानिस ना हो। आए, चला देखा चला तो, देखी। कब से नहीं अरे, मोबाइलिया बा, कहाँ का मोबाइलिया? देखा तो। चला। चला। बादलों की तरह ही तो तूने मुझ पे तू ना मानू। का बाटे? तोहका रोके रहे, काहे के ना मानू? और रोके रहो तो का करी, जौना बहारी ना। तोका महो एक दाँव रोक के करे बे, तू मानू ना तू। के थक तू गरमात हा, बड़ा मनसेधू भा हा। अरे तो मनसेधू ताहे तोका रोके रहे, मानू ना काहे का? मेहरारू के बीच में तू जिनिन बोला तबे ठीक है। अरे ज्यादा गर्मी होइ गया है रुपया। के थक गर्मी होइ गया है, मनसेधू हो मेहरारू से फालतू बात ना करा। काम में ना जाता है। No, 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 no. या देखा। कारण होता है का जान लिया। तो हम तो आज ढकेला हमका तबे गिरे हम। साले ढकेले ना, मैं तोका मार नहीं लग गया। लागत नहीं। लाग का चलता ही धो लेब जोन लाग है बहरहाल। लेकिन बशर्ते का हुआ है, यही कारण ही काई बरत है ना, हमरे की काई कबो बरत है रही। मैं दुआरो झूरा तो कहती पनी अब जाए तोर दुआरे साले, तोर कैसे जाए देखा, अब कैसे जाए? करे को चाहे 100 नंबर बोलाने चाहे 108 बोलाने। कैसे जाए हम कहते हैं। लेबै करब, हमरा दुआरवा का करब, हम पानी ले जाबै। पहले ए भैया, तू चुप रहा, ज्यादा बोला जिन, फड़फड़ा ना। तू तो चुपे रहू। तू चुप रहा। इनके जौन लकड़ी, जौन जाके लकड़ी लगाई, उठ के भाग के आया, अब वहीं गिर जाते दोनों जने, मेहरारू झगड़ा लगा दी। अरे नहीं तो ठेला था, हाँ? मन से ठेला था ना यही। हम ये कहीं, ये हमारे लौंडा, हमरे मतलब भाई बेटवा गवा, कहा था चाचा जौन आटे मारत यहाँ। हमरे गुस्सा लाग रही, अगर शायद अगर हाथ लगाए तो वही लागे तो मारे तो गिर जाते। हम मारब तो का हम? अब पानी जाए। तोहरे गर्मी है, तू गिराई देबे। गर्मी है, बीमार कहाँ देखे यार तू सब? नहीं, हमारा दुअरवा पनियो लई जात है, तो है मेहर और हमहिन के गर्मी देखावत नहीं है। तू नहीं लड़बे हमरा चाचा से। मुंह न खराब करत जाए, बताई देत ही। कैसे लड़ लेबे? पहले सुना, जब पर साल पंचायत भा रही ही, हाँ। तो उसी ये कहा करा, "भैया जेठ के पानी न जाए।" हाँ। लेकिन आषाढ़ के पानी जाए। हम तबो न जाए देब। ई तो हाँ जबरदस्ती हम जबरदस्ती न करब। यानी मतलब तू आज खावे मार इनका समझा ले ना, आज लाद के चलो भाई, काहे के अरे लद के चला जाई चला है? काहे चला जाई है? तू कमजोर जाने है का हमका सबका? तू दुई जने, हम तीन जने बाटे। त भैया चल। जितना बताओ, त चल। ये से चला जा, जा, पानी हमारे का उल्टे। त लड़के ना उल्टे पानी ना जाए। ए, ए, रहे दो। ए, काहे के नी, काहे के नी? तू उनका देखा, हाँ? उनका देखा क्या तू? अबहीं काई होता है? का बात है? वो है, ए, ए, काहे के नी तू मारा कहाँ हो? हाँ? काहे के नी मारा कहाँ तू? हाँ? काहे मरबे? चला हो, चला अपने दुआरे जा। काहे जाए अपने दुआरे? हमारा दुआरे आ गया। तू वो करे हाथ गया? हाँ? लावा, रुको, हम डंडो लेके आए। बताई। कौन आई छेड़ा? कौन आई छेड़ा? अरे के बे? अब छुड़ाओ रे, छुड़ाओ रे, छुड़ाओ रे। कहाँ, कहाँ, कहाँ? अरे रुक जा, रुक जा, तो बता इनके हम करनी है। अरे हाँ भाई, मारिए, रहे दे, 100 नंबर आए, तू फैसला कर ले तू। हाँ, बोला ले, तू खाना खाइए भैया है, तू से कह ले जा, तू ये जाने समझा का करबे? 100 नंबर ना फैसला करी, एक ही फैसला हम करबही। अब आए, वो मारे लागा। अब भाई तू उठ के न जाए पउबे, का जान ले मार मार दे भाई तो का। तू न जाए पउबे भाई। 100 नंबर फैसला, कह दे 100 नंबर से फैसला करबू तू, बढ़िया है हमको। नाही तो तू जबरदस्ती तू अखैया भे बाटत का करबे, मार डरबे हमका सबके। मार, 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 मार। सर, सर क्या? तू के यहाँ आए के ही ना आया? छोड़ावा दे, छोड़ावा। छोड़ावा के बजाय लड़ावा। भाई तो का ही तुहूँ के मनाई के देब। काहे कह देबे? जब पहले शांत रहो, तै शांत जिन बोले, तै मेहरारू कहते, पहले तू सुना, हम कहते ए 100 नंबर बोलावत है ना, ए 100 नंबर है आज बोलाई। बिल्कुल बोलाओ, हाँ, बोलावा। जब बाटे, हाँ। का करब हम मरवाऊ? लाठी लेके मरवाबू का तू? तो का करब? लाठी डंडा लेके मरवाबू? ये भैया आई मारत हाथ का करी हम? जब तोहरे इतना हिम्मत ना रहता, का दौड़ चली जाओ तू पहले ही तो का करी हम अपन दुआरवा सौनु आई तो सी सबसे? अब सब पानी इहिम जाए, जोन करे हो कैलहू जा, हाँ, बोला। जा, कैसे जाए? कैसे जाए? पानी इही दुआरे जाए। अब खोला भाई, खोला देखी। जा, ही लागे न उल्टा। पहले सुना, ज्यादा, ज्यादा जिन बना कर समझू। तो काम ठाउर करब सारे तो। डंडा दिखाया जिन का बता देता ही तो। तोरे ज्यादा गर्मी है। हाँ, तू का करबे? हमरे गर्मी है तो। पहले सुन ले, हाँ। हमका तो रोक लेता, भगवान के रोक दे, जानी बड़ा मनसेधू बाटे। मनसेधू थइये है का? हाँ, उ तो देखत है तू कितना मनसेधू हुआ। भगवान, भगवान के केहू रोक पाए बाटे। चल, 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 पानी हिम जाए, पानी हिम जाए, देखी कितना रोकत। ना जाए, ना जाए। ये सब नंगई पे उतारू, हाँ? हाँ, बाटी, हाँ। अरे, हमका कहा एक दांत छूट दे तू, तो वहीं कहीं गिरा दी। नहीं, तू रहा, तू हिम्मत हो। जाने, इनके सब बारे हमहिन काफी यही। हाँ। चला, ठीक है, हाँ। फिर। इनका तो भाई हमहिन गिरा दे, लेकिन तू गिराई देबू तो गिरा दे। ताकत नाई ने। नाई ने हो, नाई ने। करबू? आजमा के देखबू का? हाँ, देख ले। देखबू? हाँ, देख अब ले। उठा के बहाई दे। नहीं, तू बहाई दे हमका। हाँ, बहा दे, हाँ, कर बहाई दे, शांत रह, बहाई दे तू। सुन, हम बताओ दे, कुछ ना इनके भाई काजे पछिया चल जाए, ते उड़ जाए। हाँ, देख, कैसे, कैसे उड़ जाए? अब दोनों जने देख ले, देखी उड़ जाए देख ले तो देख ले, देख ले। अबे सुना, ए सुना, सुना, हम सुना, बताओ, एक काव चाल चलत हैं, ये सोचत हैं हमका हाथ लगावे, हम मेहरारू जात है यही, इनका हम दी फंसाए। हाँ, ये बड़ा कहत है। चल, हम पहुंच जाते, जा अपने घरे फिर। चल, चल, भाग, ये भरे कहत है, तू जिन आवा बीच में, इनका हमहिन सलटाए लेबै। नहीं सलटाए ले तू। सलटात लेबै करब हो, नहीं का तू करबू तू? का तू करबू हो? काहे तो बहुत कुछ सकी थी, लेकिन तोहरी ज्ञान नहीं, नहीं। हाँ, नहीं, का करबू तू? चली जाए, चला भाई, 100 नंबर में बुलाओ, चला। चला, बताई दे। तू अपने दुआरे चली जाऊ। जौन टिटिहरी के टांगे से बैठू हुई, अपने दुआरे चली जाऊ, बता देते ही भलवान से। खाए का तो वहीं नहीं आया, हियाँ जौन आटा मारा है हमका। इनके दुकान है ढेमा बाजार में, इनका ससुर को वहीं रहती है, मार कुलार देवे, जानी नहीं पाई। अरे, करे कुछ ना है ना, खाए का तो बना है, खाता है। आए हैं यहाँ। तबे तो टिटिहरी के टांगे से यहाँ। दूसरे जहर में रहे, उ चलिन जाए। उ चलिन जाए जे दूसरे के झाड़ में। आई का बा, कटहर एस तू लटकाए हगवा। का करी, गरहे उहाँ घुरवा बान्हे, हम कहे हाथों में ली, गोड़वा में पानी, गोड़वा में पहिनत रहे, चपकत, घूर बहावा करत, कादे तो का खोदियार देव का छापन है, जात घूर सरत नहीं। तोहरे ना, जौना रच के, जौना, ए, तो कहीं चप्पल टांगे के जगह बा। आवत कहीं खोलित गोड़वा धोए, लेकिन अभी गवा भतीजवा, कहीं जा, जा, चला, हुआं झगड़ा होता था, वहीं बान्हे रही, भाग गया, का करी? लड़किया के चक्कर में भागे बड़े जोर। अब का करी भाई? तू जानत तो बाटे हम तगड़ी है, उनका गिरा के वहीं लतिया देत, लेकिन हम कहे का फायदा? हमारे ना संतोष होत ना, अब का जानता ही तू मार देबू। चला ठीक है, कौनो बात ना ना, आज देखी तो बोला मैं 100 नंबर। थाने, अब क्या होत भियान से उलझे कोई। हाँ, ठीक है, चला, चला, कौनो बात ना ना।